हाथ छोड़ दे, काहे कि ऐसे में रगड़ी थी। रगड़त कौनो दाढ़ी बाड़ी है, खजुआती है दढ़िया। क्योंकि पुष्पराज झुकता नहीं है। ये हाथ पुष्पा कहाँ हुइहैं यार? हेरा जाए, बहुत ऐसे पे डकैती होती है यार, बिल्कुल ही कहूँ हुआँ पेड़ कटता है, हुआँ आज पकड़े कहाँ इनका पुष्पा। चला शादी वर्दी में चला जाए। आज ऐसे ड्रेस में चला। चला गाँव भेस में। हाँ, कहाँ है यार? चला देखा जाए कहूँ। चला आज तो हेरिन लावा जी। गोली वाली हुई है, कुछ पता है? चला देखना है। चला ठीक देखा जाए। जंगलवा में। हाँ, चला। पुष्पा, पुष्पराज, झुकेगा नहीं साला। पुष्पराज, हाँ। जितना इलाका में बा, जितना प्लाट है सब, हाँ। सब हड़प के आपके नाम कइ देत ही। सब नाम होइ गया है? सब, एक तिनका नहीं छोड़े, एक तिनका। कौनो दिक्कत ना ना? कौनो दिक्कत ना ना। चला, कौनो बात ना है, क्योंकि पुष्पराज कभी झुकता नहीं है। तेरी झलक अशरफी श्रीवल्ली। अरे पुष्पराज, डांस न करे, फोन आवा है। ठीक है, फोन आवा है। अरे यार, प्लाट एक ठे और हड़पे का हुआ। अच्छा, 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 तो बुला लियो उसको। हाँ, बुला लियो। बस लेकर पहुँच रहे हैं। ठीक, ठीक, ठीक। तो वाका जौन है लिखवा ले, हाँ, ठीक है? ठीक है। हाँ, अपने नाम हो जाता है। ठीक है। ठीक है, फोटो खींचत है। अरे, जौन सब हड़पत है ना, वही फोटो आ, वही नाव लिखावे दे। अच्छा, ये में लागे, पासपोर्ट में? जिन्हें आवत है ना, हाँ। वो लोग हड़प लिए का है, यहाँ पहुँचे अच्छा, बस। जमीनिया में लागे का? सब। अच्छा, अच्छा, खींच, खींचो, खींचा। हमार। हाँ, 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 थोड़ा सही करे, का टेढ़ हो गया, हाँ, का ही ना, टेढ़ ना भाई, ये पुष्पराज का स्टाइल है। ये जैसे टूट गया हुआ तहार का, ना, का टूट ना है। ये पुष्पराज का स्टाइल है। हाँ, ले, खींचा, अब फोटो देखा। साफ ना है, फिर का बा? अरे, पुष्पराज की फोटो आएगी, खींचो। हाथ थोड़ा सही खड़ा हुआ। Smile, smile. Smile, smile. सुअर जैसे ना हंसे का, बढ़िया स्माइल हंस का। पुष्पराज झुकेगा नहीं साला। तो क्या करेगा, निहुर के लेगा? नहीं, फोटो खींचो। बढ़िया आवत है बांदर जैसे। देखा फोटो कैसे होती है, चेक करा, लागे लायक है कि नहीं ना? बढ़िया है ना? एकदम एकदम फिट है। एकदम फोटो लगवा लिया और लगवाई फार्म पूरी जमा कर दिया, ठीक है? ठीक है। चार कापी ले ला। हाँ। ठीक है, ठीक है। इसको पैसा दे, इसको पैसा दे दिया, ठीक है? ठीक है। हाँ, ठीक। पेटीएम के जा भैया। ठीक है, ठीक है। हमारा नंबर वन जानते हैं? हाँ, जानते हैं। पुष्पराज कभी झुकेगा नहीं। सरदार की हाँ, खुजली खजली हो गया है, का ऐसे ऐसे करता है? खजली ना, मैल छुड़ावता है, मैल। अच्छा, मैं खजली भया है। पुष्पराज झुकेगा नहीं साला। पंडोहे में इनका नहवा दिया, खजली चली जाए सारी। पुष्पी तहार फोटो हो गया है। जाते हो भैया, पैसा पहुंचा दें, ठीक है? पहुंच गए, पहुंच गए। हाँ। जा, गूगल पे। कहो, फोटो ये कैसे आई है? जैसे बादल, एकदम करिया। हाँ। इनसे अच्छी बता दे तो तोहार का बिगड़ जाता है? ऐसे है। अरे यार। अरे गुलाब बाड़ी वाली जमीनिया का भाव जौन लिए आवा रहा, कहाँ बाटे उ? फोनवा करे रहे, जाई लेके आई का? हाँ, जा बुला लो, तय हो जाए, सौदा ले लीन जाए, क्योंकि पुष्पराज झुकता नहीं है किसी को बुलाई के। ठीक है, जा। हाँ, हाँ, पुष्पराज का भाई लपेट ले आई गुए। ये पुष्पराज का स्टाइल है। का बा, आवत है कि ना? आवत है। पैदल तो गा रहे, ता गदहिया हुआ चरे गया है। अच्छा, अच्छा, आवे दिया, तू बुला के लेके आओ फिर। आवत है। हाँ, कहाँ बा गदहिया? गदहिया चरत ही आवे सौरभ। चला, आवे दिया। बुलाओ, जल्दी बुलाओ लेकिन इनका, आओ। क्योंकि पुष्पराज के पास टाइम नहीं है। यहाँ के पुष्पा जमीन लेबा? हाँ, जमीन तो चाहिए। कितना में देबा? 5 लाख में मिले। ज्यादा ना, ना? बहुत महंगी है, कम 2 लाख देबे। 2 लाख ना, ज्यादा रेट भाग, यानी ज्यादा कम बता दे, भाग जाइए। 4 लाख लेबा? नहीं। तो इसी किन जाए। तो कितना लेबा? अब 4.5 लाख दे दिया। रहा दिया, अपने सब छुअर लीन गए इनसे। सही है, क्योंकि पुष्पराज झुकता नहीं है। तुम्हारी जमीन नहीं लेंगे, भाग के जाओ। जा रहे हैं, तुमसे मेरा पटेगा नहीं। नहीं पटेगा, कोई बात नहीं, क्योंकि पुष्पराज झुकता नहीं है। महाराज, लाल चंदन के लकड़िया का है, हाँ। पुलिसवा छापा मार दे रही और हियरत या है। हाँ, लेकिन उनसे बचाए के रहे का है, काहे का जितना माल है सब जब्त हो जाए। और सुना, चेन्नई से फोन आवा रहा, कम से कम मान के चला 15 ट्रक भिजवावे का है। और वके साथ बंदा आवा बाटे, लेकिन वो मुलाकात ना है भैया है, उनके बंदा चला आवे, तो उनसे बात हो जाए तो कम से कम 25 यानी ट्रक भिजवावे का है चंदन की लकड़ी। अब उनके देखा, फोन नंबर मिलाई, देखा, पता करा कि जौन है लकड़िया लइहैं कि ना लइहैं। ठीक है, बता। ठीक है, क्योंकि हम तो जाब ना, क्योंकि पुष्पा झुकता नहीं है, उसे पता कैला, ठीक? पुष्पा है, अब हमें अच्छी लागत है, बंदूकिया देखे, दाग दी इनका सबका। इनकी लायक गोली रही ना गया है, इनकी लायक गोली, कम से कम बड़ी बड़ी गोला मारा गया। हाँ। हाँ, तो कैसे करबा? तो फिर ठीक है, अब फोनवा करता ही। हाँ, फोन के पता करो। रुका, कह लिए। और सुना, ये अड्डा, पुराना अड्डा छोड़ के दूसरा अड्डा थामा, काहे कि हियाँ पुलिस दो तीन चक्कर मार चुके हैं, तो हमें कोई लुकाए का रहे। ठीक है। हाँ, ठीक। रुका, फोन, हेलो, चंदन लकड़िया लियावा? ठीक है, आओ, बतिया कह लिया, आवत है। ठीक है, देखो पुलिस आई है, भागो, भागो। देखा यार, कहाँ देखात ना, आज कहूँ रोज से ना देखाता है। हाँ, ई बात सही कहा था, कहूँ चंदन के लकड़ी कटाता, कहूँ बबुरे के, कहूँ किथु के, कहूँ किथु के। नहीं, आज मिल जाए तो आज उनका ठिकवा दीन जाए आज। हाँ, यही। हाँ। उल्टा के कर दीजिए। चला देखा। ठीक है, ठीक। इधर ही जंगलवा में चलबी? कौनी यही वाली जंगलवा में चला जाए, देखा जाए तो। ठीक है। पता चलता है, कहूँ रोज से यही वाली कटान चलता है। चला, चला, फिर सही है, यही वाली है ना? हाँ, चला, चंदन के लकड़ी हमें लागत है कटती है, आज पता चली अब खबर आई। चला, तू इधर चला, हम उधर चलते हैं। चला, आओ तो देखी। ठीक। ठीक। ए, रुका, रुका, रुका हो। बहुत सुरात है तो आवाज। ये साइड में है, साइड उत्तर के बारी। हाँ, यही साइड ही है। हाँ। चला, ठीक है, देखी तो। चला, ठीक है। अंजापुर मत ना कटता है यार, कहाँ आए कटत? वहाँ काटत है। पकड़ा, पकड़। झुकेगा नहीं पुष्पा, झुकेगा नहीं पुष्पा, झुकेगा नहीं। तू का क्या छोड़ा, तू का रोज गन्ना कहूँ काटा, कहूँ का काटा, पेड़ काटा था। ये इनके और चले कहाँ गए? चले आए जिनसे सरदार मिल रहा है। झुकेगा नहीं। झुकबा अब देखा, झुकाई। ना झुकबे का देखा कहाँ? हाँ, देखिए, देखा है। तोरे से बंदूक से मत डर ना लगे, कुल बंदूक जितने की सप्लाई हो चुकी है। अब हम सप्लाई करे तो और दो एक बुलाओ जो ना है। कहाँ गई रे? अभी देखा ऊपर आज का। नहीं तो कब मैं झुकाए दियो एकदम। हाँ, तार झुकाएंगे नहीं, निहुराएंगे अभी। फोन लगाओ, फोन, फोन। नंबर बताओ, नंबर। नंबर बताओ अपने के इनका। 22032 50036। चलो, उनका तुझे पकड़ लेके आओ। ये हाथ छोड़ दे, क्या कि ऐसे रगारी थी। इनके माई रगारत कौनो दाढ़ी वाढ़ी है, खजुआती है दढ़िया। तो पुष्पराज झुकता नहीं है। ये हाथ छोड़, ले आओ। ये हाथ छोड़ दे, क्या हम कैसे रगड़बा फिर? अब पे दाग जब ज्यादा बोल रहा था। पुष्पराज झुकेगा नहीं। विश्वास बांधा। जैसे गोरू अटका जाता है, वैसे अटका दिया। अरे, जई है ना यार, बांध दे, इनका दूसरे पकड़ ले। पुष्पराज झुकेगा इनका नहीं। दूसरे कब कुंदा लाए मारब। मिल जाए। कबूला ना, ना। या बाटे। चल। चल। अरे साहब, हम कुछ ना किए। साहब, हम कुछ ना किए। चल नहीं, हम कुछ ना किए, साहब। साहब, हम कुछ ना किए। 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 हम कुछ ना किए। साहब, हम कुछ ना किए। चप्पल पहन, चप्पल पहन। साहब, हम कुछ ना किए। साहब, हमको छोड़ दिया। अरे साहब। साहब, हमको छोड़ दिया। छोड़े नहीं। साहब, हमका छोड़, हम कुछ नहीं। हम कुछ नहीं साहब, हम मजदूर इंसान साहब। साहब, वही हम ना कुछ करें। ना, ऑक्सीजन का कमी है। पुष्पा वाला लेके आ रहे साहब। पुष्पा लड़का हो, लड़की? अरे भाई, पुष्पा जौन जौन समझा भैया। साहब, हम कुछ ना किए। साहब, हम कुछ ना करें। ए, वो पुष्पाराज तो भाग गइन। हाँ? पुष्पाराज भाग गइन। तो कहीं आग ठाड़ करे रहे ना। कहाँ गइन यार? एक एक जने कैसे करा जाए, तब तो मिलबे न करिहैं। कैसे? अब भाग लिहिन। इनका दो दिन ले चला जाए, थाने में बंद करा जाए। और कि तो एक कुंदा वाला है, दो तीन कुंदा वाला है। पकड़ा, अबे पकड़ा, मारे अरे साहब, कुछ कह रहा है ना, कुछ कह रहा है ना। ओकरा पकड़ नहीं। इनका बांधा है। कुछ कह रहा है ना। अब चोरी करबे कि ना? साहब, हम कुछ नहीं की। हैं? अब चोरी करबा कि ना? थोड़ थोड़ करब। हाँ। करबा? थोड़ थोड़। तो आधा हिस्सा हमें दा। ठीक है। ठीक। अरे साहब, अरे साहब,